खेले के मन कहत बा, हमरे बहुत तेज से खेलवास लागि बाय, लेकिन केउ हइये ना हमरे साथे खेले वाला। अब चलत है अकेले, कबो का करब, आखिर बैठे थोड़ा टाइम पास होए हमार। एका बोका तीन तलोका, लइया लाठी चंदन काटी, पटक के मारी हैया काटी। का सिक्कू बेटवा, अकेले काव करता हा? कुछु ना अम्मा, बस एका बोका कइ के कैसे टाइम पास करत हई। और एका बोका खेलता है बेटवा, एका बोका? अरे अम्मा, का एका बोका खेलते ही नहीं जान ले खेलते हैं। अरे हमहू खिला लेता बेटवा, हमार बहुत फेवरेट खेल है एका बोका। हम बहुत खेलत रहन अपने बचपन में, जो तोरे के तत रहन तो। अब खिलावे का बाबा, बैठा खेला जाए, हम तो सोचे रहन के मिल जावे तो खेले वाला। ठीक है, बैठत है। तो खेलब शुरू करी अम्मा? नहीं बेटवा, तू ना, पहले हम खेल के शुरुआत करबे। हाँ, तो जल्दी शुरू करा, देर काहे करती है? चला शुरू किहन। एका बोका तीन तलोका, लइया लाठी चंदन काटी, हाथी उड़। हाथी ना उड़े। चला जान ले, एक रैया हमरे ऊपर लदी गए। एका बोका तीन तलोका, लइया लाठी चंदन काटी, सिकवा चड्ढी उड़। नहीं, नहीं, हमार चड्ढी ना उड़े। हमरे एक चड्ढी बा, उड़िए त का पहनब हम? हमार चड्ढी कबो न उड़े। चला ठीक है, जान ले, एक रैया हमरे ऊपर और लदी गए। आगे देखा, एका बोका तीन तलोका, लइया लाठी चंदन काटी, बुढ़वन के लुंगी उड़। का सिक्कू के माई, एकदम पगलाई गए हा तू? एका बोका खेले बैठी हा, तोरे लगे और कौनो काम ना है ना? सिक्कू के बाबू, हमरे लगे बहुत काम रहा, सब कमवा कइ के आयन हम, खल खल भइन तब एका बोका खेले बैठी है, पगलाए ना गए है हम। अरे तो माई के बतावा इनका, इनके निगम सब पगले बा, जेका देखा वही का फिरत पगलाई गा, पगलाई गा, पगलाई गा, अब पगलाए अपना गा है। तू साले हमसे फर्जी बात ना करा, तू चल के बैठ के पढ़ाई करा बस। ये तोरे अम्मा का हमरे बीच के मैटर है, एमन तू टांग ना अड़ावा। का पढ़ाई करी, पढ़ लिख के का होए? अरे सारे, पढ़बा लिखबा तो नौकरी पाई जाबा, ऐसे तोर जिंदगी कटे, पैसा कलाई खतम होए और बढ़िया मेहरारू तोर बियाह होए। बाबू, अगर हम ना पढ़ब लिखब ना, तब वो हमार बढ़िया मेहरारू से बियाह होए। हमार मेहरारू गांव के खराब ना रहे। अरे ये जब तू ना पढ़बा लिखबा तो तोर बढ़िया मेहरारू से कैसे बियाह होए? बढ़िया मेहरारू तोर टपंगई आँख देख के तुहें रिजेक्ट कर दीहैं। बाबू, बढ़िया मेहरारू से हमार बियाह होए ना, जान लिया होई गवाए। साले, ऐसे कैसे मान ली तोहार बियाह बढ़िया मेहरारू से होई गवाए? अरे मान ना लिया, तुहे माने के परे, काहे हम पहले ठिकवा ले बढ़िया मेहरारू। अरे दादा रे, काल काल के छिदोरी इनके अंदर इतनी कला। सिक्कू के माई, देखत या, तोहार बेटवा कितना आगे निकल गया बाय। देखत है सिक्कू के दादा, देखत है हम, हमार बेटवा कितना आगे निकल गया बा, लेकिन का करी हम, हमें कुछ सूझते ना है ना। अब तू रहाई दिया कुछ करे का, अब जौन कुछ करे के बा हम करबे। का करबा तू? तू टहकी लेटरिंगिया में चला, तब बताई थी का करबे हम। अरे बाबू, राय दिया, राय दिया बाबू, राय दिया, बस करा बाबू, बहुत मारा, बस करा बाबू, बस करा। साले, अब पता चली तुहें हम काव करबे, हम ही दुई एड़ा और लिया तू। अरे दादा रे, लागत बा बढ़िया से कुटाई होत बा हमरे बेटवा के। चली बुकवा पीसी जल्दी से अपने बेटवा के, नहीं तो हमरो कुटाई होए लागे।